बहाने हथवा में लुगरिया लेके, रंग बिरंगी चुंदरिया लेके ना। का बे, हमार पैसो कब देबे? भैया, दे देब। कब देबे? 2-3 दिन में दे देब। सारे, जब मांगे के भा तोका, जब काम पड़ा है, हाँ। तो आया हाथे गोड़े गिर के लई गया। कैसे गिरे है? ऐसे नहीं। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। जा सारे। हमरे बड़कोए भैया ना गुंडा बाटेन। ओह नो! कल आए क्या हो? आ जा सार, तोहरो, तोहक मार खवाओ। जा ले, जा। भैया, ए भैया। हाँ। उठा। का भा बे? हमका एक जन मारे हैं। के मारिस हे? अच्छे। कै बार मारे हैं? उनके हम पैसा ले रहे। कितना? 20,000। 20,000 ले रहे हैं? हाँ। तो कुछ दे देक रहा ना तोका? 500 रुपया रही देक सोचे, लेकिन वो पहिले न मारे लागे न। अच्छा ठीक है, रुक जा। ढेर दिन से हमार लाठी प्यासी रही से, अब आज इनका सोचा हम। यही लठिया सुन के घर डंडवा पेल दे। तू टेंशन जिन ले यार, हम है ना, यहाँ एक बहुत बड़ा गुंडा है, उनका टेंशन तू जिन ले। बताए हैं कि हमरे भैया गुंडा हैं। हाँ तो ठीक है, ससुर का उनका हम बताए था, तू टेंशन जिन ले। चला। तू कहाँ जाता? बैठा, उनके खातिर हम अकेले दादा है, बैठा ही पूरा। दुई जने हैं, बहुत अरे टेंशन जिन ले यार, हम बहुत बड़ा गुंडा है यार, टेंशन मत ले। जाते हैं भाई, उनका हम फाड़ दी थे उनके गांड एकदम से। हम एक खटिया पे सो जाए। हाँ, हाँ, तू बैठा यहीं। अब भाई हम आवत है। हमारा बाग इनका छितरा दिए ससुर के ना। लाठी नहीं चाहत। हाँ यार। का करी? अच्छा भाई बतावा तो कहत ही, हमारे कहे के मतलब ई है, आवत तो हम मरिहा तो एका तो हमका तोका पता ही है, मारे है ओके भइवा का। अब मुझे लाठी हुई है ना, तो होशियार रहवा जाए, पिछवा जाके ये लठिया पकड़ लीन जाए। सही देता तू ईमा। आवा जा, देख लीन जाए। डराया ना कुछ। हाँ बाबा, तो निपट लीन जाए यार। हम तो दुइ जने। हाँ। का हो? हाँ हो। अरे भाई, क्या मारा है? हम पे पैसा ले रहे हैं। अरे पैसा ले रहे हैं तो यार, का करी, पैसा लेके चाहिए, तू ऐसे मार दे, जैसे मारे के चाहिए। अरे यार भैया, एक साल हो गया, पैसा नहीं, का करब हम, बतावा। पैसा देखा, पैसा ले का, पैसा ले, हाँ, और ज्यादा अकड़ बजाई जिन करा, यहाँ गुंडा हम है। गुंडा हुआ, वहाँ पैसा ले, वहाँ पैसा दे। हमरो घरे मेहरारू लड़का बाटेन, का खइहैं? ऐसा जिन मारे, आज के बाद बता देते तोका हम, जैसे मारे। हमार पैसा नहीं मारब। अरे तो मारा वैसे बेड़ हो जा, बेड़। अरे भाई हो, अरे राम हो, अरे राम हो, अरे भाई जिन मारा यार। अरे राम हो, अरे राम हो, अरे राम हो, अरे राम हो, अरे भाई हो, बस, अरे राम हो, अरे राम हो। अरे राम, बहुत पेलान पेलन सारेन। अरे राम, अरे राम हो, अरे राम हो। साले ने इतना मार मारेन कि पूछा जिन। सारे ने कपड़ा उपड़ा सब फाड़ डाले ना मैं। अरे माई हो, अरे राम हो, आय। अरे राम हो, तोहार सबके मुँह में कीड़ा पड़ा। अरे माई हो, ए। अरे यार, हमरे भैया गए रहेन यार, ओका मारे, अबे आए नहीं, जाई देखी तो। खटिया साला गंदा हो जाती है, कैसे रख देई। अरे माई हो। चल भिखारी। ए भैया। क्या बे भिखारी? अरे नहो पैसा नहीं दे तो। ए नहो नहीं चीजन। अरे माई हो। अरे राम हो। अरे माई हो। अरे यार, ये लठिया तू कहाँ पाया है? ये लठिया तो हमरे भैया के यार लागत ही है। अरे सारे, हम ही है लालचंद। अरे भैया। अरे राम हो। ये कैसे हो गया? अरे साले, तुमका चिन्ह नहीं न पैसा देता है। अरे सारे, बहुत मार मारेन सारे हमका। पिछुआ से एक ठोर लठिए पकड़ ली से। पूरा रहिया मा हड्डी हड्डी तोड़ दे। तू तो कहा हम अकेले काफी है, हमहू चला होइत ना। अरे हम नहीं जानत रहे सारे इतना तगड़ा। अरे भैया। एकवा जौन ओकरे ससुआ रहन ना सारू बहुत मारत है। अरे तो पहले बताओ राम सोचे यार हमें, हमहिन दादा, हमहू दादा। No, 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 no. सब गड़बड़ा गया। पुलिस के लगे चले के पड़े। अरे पुलिस, पुलिस, पुलिस का? चल।